जाए तो नाहीं हो। बैठे राजू, बस ये आई, आई। हमहू 4 घंटा से ही बैठे। अरे, दूरवै बैठता ना। अच्छा भैया, अच्छा। 4 घंटा से हमहू ही फंसा बाटी। सुने चलाए रहन राजू मोदी, बस उहो नाहीं देखात का। हाँ भैया, हमहू सुने, बस ये। का हो, बस ये नाहीं आई का? बैठा कहाँ बैठ जाता है तू, बस थोड़ी दूरी बनाए रखी ना। बस हाँ। ये मार के अरे भाई, एकदम थक गए। और भाई, तू कहाँ से है? अच्छा, पहले बताओ, का है? अरे सरवा, नहाए के नाय मिला, खजुआत। हाँ। अरे, तो चार जने बैठे हैं, शुरू हो जावा खरबर खरबर। का करी? अच्छा बतावा, कहाँ से हा तू से? हम भाई गोरेगांव से आवत ही। हमार घर है जौनपुर। पता न कान कौने सैते बम्बई आए। हमरे सड़ुआइनी के पड़ब शादी। तोरे भाभी कहेन। किस हमरे भाभी रे? अरे भाई मान ले, हमार मेहरारू, हम तू भाई भाई भाई। हाँ? तोहार अच्छा। भाभी ले आ गई ने। अच्छा, अच्छा। हाँ, पड़ी सड़ुआइनी के शादी। कहीं जाता कुछ कमा लेता, 2 रुपये बियाहे शादी खर्चा हो। जैसे बम्बई पहुँचत है भाई, वैसे मोदी चाप दिहन लॉकडाउन। पता चला भाई, ऊपर से कोरोना। का बताई भाई, बहुत मुसीबत में, कुछ समझ में आवत नाहीं ने। आज 4 घंटा हो बैठे बैठे ही बस स्टॉप पे। रोवा जिन भाई, जैसे तोहरे विपत रहा, वैसे सेम हमरो विपत रहा। जाना था भाई, अलाउद्दीन चाचा के हियाँ रहत रहे, जैसे प्रधान ना अपने गउँवा में छोट छोट लैट्रिन बनवाए हैं, हाँ, हाँ। वैसे बा भाई, छोट के रूम बा, वैसे सात आठ जने वैसे तर ऊपर रही थे भाई। हाँ भाई, तबै तोहार गर्दनवा टेढ़। हम तो सोची राजू गुस्साई बैठे बाटा कब ना से। अरे राजू, ऐसे टेढ़ होई गए। ए भाई, ये। भाग राजू। का राजू, का भैया? हाथ तो धो रहा, राजू छू दिया रे, तो दूर ही जाता ना। ना भैया, हाथ कहाँ धोई हो? अच्छा भैया, 3 दिन से बैठा, एक बसिया आइन गन भैया? बसिया तो ना आई भाई। का बाबा? लेकिन 3-3 घंटा में का भाई? पुलिस जरूर आए। और मार के भाई लाल कइ दिहे एकदम। अच्छा भैया। बहुत ऐसे रात तोरी में हम हो पातर एकदम रहे, पर एकदम सूखा संठा दे। ए भैया, ए भैया। आए। आए बाकी ये ये हमसे चूतिए दिखाते हैं, बस ये होत चलन ग होए। राजू तू तो, ये इनका का कहे राजू? का तू तो बताए? ऐसे नोट पोट समय लागत पढ़े लिखे है यार। राजू 4 घंटा से ही बैठे, यही ना आवता हम ही बस ये आए, बस ये दिखा, है ना हो चलान गर्दना उठाए, बस आए होते ही देख राजू। अरे राजू, हमहू कॉलेज बैठे ही, एक जने भेज देन, हाँ, 20 किलोमीटर का तन वैसे बस मिलत पैदल गए। अच्छा, पढ़े लिखे है, हालत पढ़े लिखे है या क्या है? हाँ, बोला। पढ़े लिखे है या? बोला। अरे, पढ़े लिखे है, कुछ बताओ। हाँ, पढ़े लिखे यही। का करे, 20 किलोमीटर में चला गया बस स्टैंड, तो ना दिखात रहा। अरे राजू, बताएन कहन बस स्टैंड पर बस ना मिले। तोहरिन किनारे बम्बई में आके ना लूट खा लेते तो कसम। भले ना एक अक्षर पढ़े हैं ने, तब वो रह ले। हाँ, बैठा, बैठा भाई, बैठा। बैठा, बैठा। हाँ, राजू यही ना आवत है, वही घंटा के न्याय बजाए चला जात है। हमार ये ठीक है बात। भाई, कहाँ तोहार घर पड़े? भाई, ये घर तो हमार सुल्तानपुर है। हम कहे चली देखी बस उस मिल जाए। करत रहा भाई बम्बई में? बम्बई में भाई ये रहे हीरो बने के चक्कर में। हीरो बने के चक्कर में। हम मत लागत भाई कहूँ चप्पल उप्पल पालिश करे। देखत है भैया, बहुत पढ़ा लिखा है। तब? दूरिये वाले दौड़ाए, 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 हालत खराब हो गई। एकरे बाद सरवा एहर कोरोना। लॉकडाउन। लॉकडाउन ही तक से आते हैं। बहुत परेशानी उठाए। बहुत। का करबा भाई, ये कुल दिक्कत, ये बात। अरे भैया, राम राम। अरे राम राम। राम राम भैया। अरे राम राम, राम राम। राम राम हो। ए भैया, ए, बतिया ही तार मिले। हट, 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 इस पहले, हट जा। अरे बड़ी भड़काऊ आदमी हो यार। हाँ। जो भी वाले आया। ए, यहाँ सराव दबा, हम हैं घंटा से बजा बता, तू आया, तू, ए, यहाँ है ना हो। ए भाई, पूछ लिए, गलती ना की है, कौनो गुनाह ना की है। गुनाह होत है, गुनाह रे। वो तुना, तुना। सारे, करे हम मोदी यही क्या? बस स्टॉप वहीं बा। यहीं आज बैठे, 3 दिन वहीं पुलिस सारे मारे, आज यहीं बैठे, भैया, तूने जिए न देबे का। तब तहन वही दाव, वही ताल लेने बैठा हन, वही तो मिले, वही तू तला दाय, हम तोलो जानते तू मोती है। हाँ, लाते। पैसा था ले, पैसा तू, यही मोती और तपला तपलती है, पैसा। अरे भाई, बहुत अच्छा किया साला, आई गे। टाइम पास हो जाए यार। हो? का ओकर मजाक उड़ावत है का हो? का कही? तोरे से लाज ना लाज है। भगवान ओकर ऐसे बनाए दे हैं, तो ओकर मजाक उड़ाऊगा? भैया, ससुरा तब है। दावा है हैं? तब ते। चामे जी भाई, लामे चली जाते। ए भाई। अरे, एक आध दो जाए आगे जाते। हरदम देखत रही, तमतावा, ततावा, तुतावा। ये निकले एक ना शुद्ध भाषा सुनत। अरे तो आगे तो भगवान से बने ध्यान। भाई, टाइमिंग मत थी। हाँ, ए भाई, अबे टाइमिंग जैसे दुकान बाते, वैसे टाइमिंग चला जाता। अरे। कहो भैया, कहाँ से आवत है? भैया, दल है बलाते, बम्बई। हाँ। वही लद लद दाउन, उन्हीं एतई त दल है, बाई त विदाई होत ला, वही लद लद दाउन, वही एक दो महीने पला लेते। अरे। और दाई बाप में पैसा बा। पैसा। ये पैसा बात कहाँ बा भाई? हम भाई सुने ना है। पैदा, पैदा बा। ए भाई, बतावा, पैदा बात। सर, राजू बार बार हंसत है। हैजा बात कहत भैया। हे, हे, हे। इनसे पूछा पैदाबाद। फैजाबाद, फैजाबाद कहाँ बा? हमसे पूछा। फैजाबाद भैया, फैजाबाद, रात से हंसा था। अच्छा, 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 अच्छा। ये हैं? अपने अदबलपुर तला दबा। अदबलपुर। अरे, ए, भैया, ए, लबेदा। ए, राजू, ए, ए। हाँ। ज्यादा मजाक जिन उड़ा भाई, ऊपर वाले देखत हैं। ऊपर वाले? नीचे वाले के देखे? अरे भाई। अरे। हर बतिये में अरे भाई, अरे भाई, बहुत विपत बा हमरे ऊपर। ये लो। अरे का बा भाई? अरे भाई, दल है, पैसा बात के बुलाते मुंबई में। वही, इतना ही ताली तो बंदा है। भाई, ते इतना दाम लगता। अरे ललती एक बपुआ एक महीने बैठा है, तिया है। अतने बात भाई, तब ते भगाए दिए तो वैसे। हम उधर है, टाइम ला तालाब है। भाई, ता तलिया गत्ते गत्ते हुए तते है। हमरे तलिया ताल डुंडा मले। अतने बात आए के बजता पे बैठे हैं। वही ताई ला दे, मैं तो वही इतना मिले आता, वही बैठा। वही आए तो हूँ ना, मिले दो दिन वही बैठे रहे। अतने भाई, तने तन तन वो ताल तने बैठा है, वही ता तू बैठा। वही तो मिले। भाई, वही आए बैठे और तू तो तुम्हार मजाक उठा रहा था, हमरे तने तात लगता है। अरे भैया, गलती होई गई, गलती होई गई। ताल ललते हैं भैया, ताल ललते हैं। ए भैया, हम जात ही, जाना। जा अब भाई। सही मजाक करत जा, जा तई कतौ देखा भाई, नहीं पैदल ही दबाओ। जा भाई। जा, जा भैया। जा। ए भाई। आज सवेरवा एक मराठी पुलिस से हम पूछे, कहे भाई हम जौनपुर जाब। उ साला घेउर घेउर राजू देखै। अरे बड़ा हरामी रहा। हाँ। भाई हमार जीव त गजर। हम कहे कैसे मान ला हम पहुँचिन जाब रगड़ा घसरत अपने गाँव जौनपुर। लेकिन नेता विधायक के 500-500, 1000-1000 गारी दे ना यार, गारी देत हम फलाने के बेटवा ना। कहो हे भैया, हम गरिया कौनो गलत किहे है? नहीं। नहीं। अगर अपने जिला जवार के विधायक, मंत्री, मुख्यमंत्री केहू हो राजू, अगर अपने जिला जवार के मनई फंसा बाटे मुंबई में या कहूँ कौनो परदेश में, उनका से सुरक्षित लियावे फर्ज बनत है कि नहीं? अरे हाँ का भाई। बताई? बनत है भाई, बनत है। तब राजू, जानता है, कितना जने बेचारे रोवत हैं, डगरे में आवत हैं, गिर पे, कितना जने के लापता हो जात हैं, कितना जने का होत बा, केहू के पता नहीं। का बताई राजू, तोरे भौजी ही हमरे मोबाइलिया में एक गाना भेजिन, गनवा सुनते मन करजबा छलनी छलनी होई। भौजी हमार भौजी, अच्छा, तोहार मेहरारू? हाँ भैया, हाँ। सुनबा गनवा सुनाई? अरे सुनाओ, सुनाओ राजू। हाँ, सुनो भाई। सुनाओ। सवेरे वाली रेल से सजन घर आ जइहा, सवेरे वाली रेल से है। एक काम करा, अब हमसे हमरे मेहरारू के ई गाना सुने के बाद बर्दाश्त ना होत भाई। अब हम किया भाई का जाए? तू भाड़ में जा, जा राजू, तू से हम पैदल ही चला जाबे। अरे तो हम का रुकत है, हमहू चली राजू। भैया, हमहू लिया आए, चला। चला, अब चला, आवा, चला भाई। छुआ जिन भाई, तू हाँ, आओ, छुआ ना, आओ, चला। हाय दोस्तों। हाय। हम लोग जो वीडियो बनाते हैं सिर्फ एंटरटेनमेंट के लिए बनाते हैं, ये नहीं कि आपको ठेस पहुंचे। अगर भाई किसी को हमारी बात गलत लगी हो, हम उसके लिए क्षमा मांगते हैं, सॉरी मांगते हैं। आप लोग हमारा वीडियो देखने के लिए भाई चैनल को सब्सक्राइब करें और घंटे वाले बटन को जरूर दबाएं, कमेंट करके जरूर नहीं।